मरबू? हाँ। अरे माई! आज एक तो घरे कौनो सब्जी नाहीं ना, काउ बनवै रोज रोज। सबेरे होए तब का बने, संझा होए तब का बने, दुनो बेला का बने, का बने, जियरा उबियाइ जात आटै। इहै नेनुआ खा, लौकी खा, इहै कुनरू खा, और काउ बनाई? और हमरे मालिक हैं, सब्जी बाहरे से न लियाई, न कहीं जाई शहर से लइके आई, कहीं अरे खेते में पैदा कई खा, खेते में पैदा कई खा, जांगर लगावा। अरे जांगर जेकरे न रहै, पैसा रहे अपना लिए, उते बड़ा मेचुक हन हमरे। देखी फरा होई तोड़ी लेई जवन हउवे। आज हमरे किहाँ मिर्चा ना, हमार मम्मी पकौड़ी बनवाइए रही, मिर्चो एको ना दिखात हमरे किहाँ। या भौजी वालन तो फरा बा। कहो हे, हे, कहो हे बहिनी हे, के हऊ हो? अबे फुलवई निकलत तब से तू नोचे चली आऊ हा? केकरे घरे क हऊ? नाहीं, हम गेदा खेदत रहे, गेदवा इनका तो हेराई गया। कहाँ हेराई गेदा? वो हेरा। अब तू तो कहू कि जौन हम मरचा नान भौजी, मरचा तोड़ी लिया, अबे तब से गेदा। ई ना, ये खेतवा में कौन गुल्ली डंडा होता, गेदा बैठ होता, जौन ये गेदा चला आई तो हाँ। हमरे घर से कौआ लेके चला आए। कौआ तोहरे घरे घरे गेदा आना, ओकरे चोचवा ममाई ना। हाँ। आई, चला, चला। हट, चला जाओ, जब तू सब चोचनी पकड़ा जातू, तब कौआ के लगाई जाबो, बिलारी के लगाई जाबो। निकरा हमरे खेते में से, बताई तो है भाई। ये देखा, चोट्टिन जाए के अपने बहिनी कहू, हमें ना। तू निकरा पहले हमरे खेते में से। रोज रोज तू आई के हमरे खेते में ही जौनो बिढ़त रहत हू। अगर ना लगे, मम्मी डर के ले जाम ना। हमार के तो जाबू कि नहीं है, हम चोटनी पकड़ पकड़ फेंक दे, बताई देत है, केकर बिटिया हऊ, खड़ी होवा, खड़ी होवा तुरंत। केकर बिटिया हऊ तू? तू केकर बिटिया हऊ? हम बिटिया ना है, हम पतोह है। तो केकर बिटिया, केउ पैदा नहीं करे बा? पैदा करे तो तू हमरे बराबरी करबू, तू निकरा हमरे खेते में से, निकरा पहले। हम आवाज उचार ले। हाँ, उचारी लेबू ई, पहले निकरा हमरे खेते में से। ई गड़बड़ बब्बा के नतिनिया त नाहीं है क्या? कहो तू गड़बड़ बब्बा के नतीन है, नातिन हऊ का? हाँ। चलो निकरा खेते में से, अब तोरे घरे ओरहन लेके जात है। ए, ई गड़बड़ मड़बड़ हम ना जाने केहू के। तू ना निकरबू खेते में से? ना। ना निकरबू? तोड़बू? गेदा, गेदा ले। ला, ला गेदा बहन तोहरे, हम जाते घरे ओरहन लगे तब तोहे बताई है। ये पीड़े वो चल जाई काम में काम। कहो हे अम्मा, का सिखाए हऊ अपने नतनी के? जब देखा तब तू हमें लगे ओरहन लेके आवत हो, का सिखाए है ई? तोहार नातिन केहू के ना सोव खा पियब एकदम हराम कई दिहे बाटे। का किहे बा हमार नातिन? का किहे बा? कतौ जाए केहू के में धनिया नोचे, केहू के मरचा नोचे, केहू के साग सब्जी तोड़े, जब पकड़ा जाए कहे कि हम गेदा हेरत है, ऊ हेरत है। हम कहत है अपने नतनी सुधार लू अम्मा हो। का बार बार तू हमें नतनी के आवत ओरहन लेके? हमार नातिन बा कहाँ, गई बा स्कूल ना? स्कूल नहीं गई बा, हमरे मरचा तोड़ता, का बिना तोड़े ना जाबई। अब बतावा, देखाऊ ना हटत हमरे खेते में से, चला ओका निकारा हमरे खेते में से। का हम तोड़ी ले तबे जब बतावा, नीन नीन मरचा बतिया लेहे बाटे, ओ गई ओका निकियावे भी ना। अरे बहिन, उ ना निकिया जाऊ गई। तो सभी ई बतावा, उन्हन के सिखावत हो का कि जावा कर तोड़ी लेवा कर, सब दुपहरिया सोवा रहा कर, तो उन्हन जाके निकिया लियावा कर। अरे हम पागल देखा है, तो हमरे भगवान दिया कुल चीज भरा बा, का करे हम सिखाई केहू के? हमरो सब घरे लड़के इतना जबरदस्ती नहीं करते जितना तहन नातिन करत बाटे। जा मार, ओका मारा करा। मारा करा, जब मार देबे तब तो पूरा परिवार खानदान चढ़ गया, ऊपर कहीं मार दू। जब ये गलत करे, मार खाए ना, जा, जा, जा ना निकली, जा। अम्मा, हम कसम से कहा था, चला निकाल ले, हम झोंटे थे, उठाई फेंक दे खेते में से, बताई देत है। कहा थे ना, जा मार के निकाल। हाँ, तो मलतियावे लगा तो छोड़ावे जी नहीं आऊ। नहीं, हम नहीं आऊ। गलती करे, मार खाए। गलती करे मार खाए। तू सब कैसन मेहरारू हऊ हो? अब बतावत है, जातो नाहीं हो निकारे बिन खेते में से। जाई है। काऊ जाई, काऊ जाई। कहाँ जात नाहीं, जात है, ले। चल के अपन देखा, अपन नतनी के हटावे, हम झोटी देख फेंक देबै। गजब गजब के बुढ़िया आजकल के होइ गइन, इतना लड़कियन के मन बढ़ा देते हैं, बित्ता बित्ता भरे पाइन नाम मन बढ़ावत हैं। देखी, कहाँ आई है? कुकुरिया उ नहीं तो हमरे माई बुला दिन, भियो से नाटक कैली। करे, ए बिट्टी, अरे बाप रे बाप, हमरे नतनी के मार के हमें गइनो रहा लेके। उठे, उठ। माई, माई, उठ। जाना तू, हमके मारी ने। तोने कहा थे मारे ना रहे, चल, चल उनसे चल पूछी। और जान तू के मारे से? हाँ। जौन खरबट्टू बाबा पतोहिया है ना, नहीं ना, हमके बहुत मारे, बेहोश हो गए। अच्छा, चल, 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 देखते उनसे ओके बताई। बतास तो है हम उहे गई रही बतावे। देख माई, अब कितना मारे से माँ मुड़वे पर ऊपर ऊपर मारे से। चल पहले चल के लगा तो चली। माई की। फिर हमरे सामने तू आई गयो, हमरे आँखी के सामने? का रे? हमरे आँखी के सामने का आई गयो? ये बताओ, आ केथन मारे हैं? ए माई, हमके चक्कर आवता। अब भाई ला तो बोला ना खपस ए, हाँ। हम होइसे खपस दे। दे माई। लाते जो मैं नचनी मार था है। कैसे तार नचनी का था मार दे, मैं चक्कर आवता तो जाए पसरे ने चक्कर आवता, कहीं के परो चढ़ी आवता, कहीं का जो। हम कह देते, अगर हमार जोनी कचरा ना, तो हम तवन, तवन कह देबे। तोर सामने हमके बेहोश पड़ी रहे ना हुआँ। हाँ। बेहोश पड़ी रही। तो कितने तू मारत हो? मनबढ़ किया, कुछ ना है, हमारे ओरे ना आया। और जोनी झूठ बोलत ही ना, कहते थे, कुछ देब ना, तो खाए चाहिए अच्छे से। ये डंडवा ले रहे। हाँ, डंडवा ले रहे। भले ला इसे ये बतावा, आई कहाँ से हम मारी है? तू सब नतनी के मन बढ़ा दिया, वो कुछ ना है। पकड़, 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 कहीं ना आवत है, नाई का ये नाई, पूछा अपने नतनी से, कथा बिनकारी बा, मरचा नानन माई लेता, कथा बिनकारी तोड़ाई, माई हो। कथा बिनकारी आई, हमरा तो तोड़ाई। मरचो नाई फराबा। उहे तो बहुत चाहते, जब फरा नान फूलते तोड़े क्या गए रही? हम, माई, हम अपने ले गए चुप रहे हो, हम अपने काने सुने कि चलते भौजी का मरचा तोड़ाई। अब बताओ, मैं जब मरचा ना फरब तोड़ब कहाँ से? केथर जात ओकरे खेते में? हमार गेदा चली गई रही। जा घरे, भागा। अब जी ना हुई, हाँ। ई बतावा, ई खेत है गेदा खेले, कहाँ ये गेदा खेल रही खेतवा में? हमें ई बतावा, अम्मा तू। अरे, हम झूठ, खाली तू चले जा, आके हटावा पहले हमरे आँखी सामने से, कि देखी तबे पाप पर जात बा। भले ऐसे फंसा, अरे, ऐसे हट। देखता हूँ, कहा था ऐसे झूठ पूरा बोल बोल तोहरे खेते में आई भा। आओ जी ना, जो ए बित्ता भरे खाई नहीं, कम जिन जाना, ये देश के माई है। अरे चले जाए दे, बस करा। आओ जी ना, जो से खेते में बताए सही है। अम्मा हो, जितना ही हमसे तोहसे लेन देन रहा ना, उतना ही तोहरे नतनी खातिर ना दुश्मनी हो जाए। तू डांट डपट देवा करा, डांट डपट देवा करा। ऐसे तू मन बढ़ाए रहा, वो तू गार्जियन हो ना डांटा, हम डांटे फटकारी। अब होत लाजा तेरे में पसर गया, कहा था कि अब मार के सोवाए गए बाटे। अरे खुदे कहा था मैं मारी है। हाँ, वो झूठ बोले, जवन तार नातिन के उ सही है, जवन हम कही झूठ हवई। ते ना तो लगे पूछे आए हैं। पूछे आऊ है। चर, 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 चर करत किया, वो सुधार लू अपने नातिनी के अब। अरे भैया, इधर चिल्ला तुम जा। हाँ। काम होता है, इधर चिल्ला। आइन है। ज्यादा बोलबू ना, ऐसे हम जब मानस कानो है, ऐसे बैठ बैठ गरियाई। जब गरियाई सरापन ना, तब पता चले, रोज गरियाई वैसे ही। आइन है, मन बढ़ावत है इनके, कहे नान लड़की गलती करे, डांटे चाहे ते मन बढ़ावत है। तेरी बुढ़िया कई जवन हो गई, ऊपर पर जा, जा तू तोहर नातिन ऊपर पर जाए। हमरे खेते में जे खाए ते मर जाए, ओकरे हैजा आवे, उल्टी आवे। हम रोज गरियाई भी बैठ कर, अभी रोज रोज गरियाई। हमार बेहन उपारे लाए भवा बा, धान लगाई मशीनी पानी से अपने, और यहीं जे बोले कहीं गरियउबो करब। आपन खेत कियारी ही रखाई बा रोज बैठ बैठ के। अब बैठ के रखाई ना तबे कुल जइहें। मर जाती हैं कुल। आये हमार नोच चोथ लइ जाती। हो जौन बुढ़िया बाटे, कहा त मार के बेहोश कइ दी। कौन बुढ़िया? अबे चली जाओ तो फिर आई जाओ हमरे लगे। तोहरे नाते झगड़ा भवा तो आई के फिर ही बैठ जाओ, चले जाओ हमरे खेते में से। कही थे, हमके फंसाए कोशिश जी किया करा। हाँ, तू देश के माई हो तो क्यों फंसावे कोशिश ना करा चला, आज हम देश के दादी बन जाते, तू देश के हाँ, माई। बन जाना देश के दादी। हमरे खेते में आऊ जिन, बस इतने इज्जत बा तोहार। हमरे खेते में देखा काहे ना? ये दो पाई छोड़ रहे, बड़ी ऐसे छोटा उठाई ना उठाई। तो हम ऐसे पकड़ ले। हाँ, पकड़ ले वो। ला, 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 ला। हमार बियवा का नोचत है। ऊपर। हाँ, ऊपर वो। हाँ, नहीं तो। हे दादी, बूढ़ा माई, हरक लो अपने नतनी फेराई हमरे लगे। अब बोलावत है ना तो तोहे हुरकुची ही। तो कहाँ फुर्र से निकल ना सके का? ये तो करे अउबे करता कुकुरे से। चल इधर रह, जब जाती फिर बतावे, हम घबराऊ जी। चुटकियों में। हाँ, जाती फिर बतावे। जा, जा, बोल लगे ना, उन्हें बूढ़ा में दौड़ा, दौड़ा से मारी, कहे कारो ना, आदत छुटिए, कहे कारो। चलो, तुम्हारे माई दौड़बो। हाँ, जो, जो, जो तोरे माई दौड़ाई, जो। कैसे दौड़बे? चल, पूरे पेड़ मिर्चा के उपाड़ दे, बता दे। ऐसे मार दे, फटो। मार दे, जानतू ना मैं। मरबो? हाँ। अब चल, अब मार के बेहोश ना करे, लेकिन अब मार के जाती बुढ़िया। अब जाती हूँ। जे पहिला बाल खाए, ओकरे हैजा पकड़ ले, बवासीर हो जाए। तोरे हो जाए रे, दूसरे कहे से पहले तोरे हो जाए। लड़की है, हमरो से घरे लड़की है, नहीं से तोहरे में चिपिर चिपिर नहीं बोलती। अब भाई आज चलती अपने मन से, दुष्ट काम ना जाई तोहरे घरे और रहन लग जाई, तब तू सही रहबू माई बेटी के।